आवत है खिचड़ी लइके। काव कहो भइया, पूड़ी सब्जी बनावे के? अरे इहो कौनो कहे वाली बात है? हमरे इहाँ हमार भइया खिचड़ी लइके आवत हइन और उन्हें बिना खियाए पियाए हम भेज देब? कौन अइसन बहिन होई कि जब भाई खिचड़ी लइके आवत होइहें, बिना खियाए पियाए भेज देत होइहें? अरे हमार भइया पूड़ी सब्जी खाए कहत हइन, तोहरे लिए हम पूड़ी और पनीर बनाई देब। तू ना भइया गजब के बात करत है। बियाहवा के पहिले कहत है हम कंजूस रहे। अरे माई हमें पैसा देते ना रही तो कंजूसी देखावत रहे। अब तो हमार बियाह शादी होइ गए, कौन कई हमार पैसा लागत बा? हमरे ससुररिया वाले के लागत बा। देखो भइया, अब हम ससुरैतिन होइ गए, खिचड़िया लावे म तू ना न कंजूसी देखावत है। जैसे अगले साल बोरिवा में भर के खिचड़िया लाए रहे हो, वैसे अबकियो बार बोरिवा में भर के खिचड़िया लायो। झोला में लइके ना आयो कि दे के चला गयो। जब पतोह के नैहरे से खिचड़ी आवत है, तो मोहल्ला के चार छह मेहरारू आए के देखत हिन कि खिचड़िया में तोहरे घर से का आवा है, खिचड़िया में उनके घर से का आवा है। हमार जइहा बेइज्जती ना होए भइया। अच्छा भइया, फोनवा रखत है, नमस्ते। तू खिचड़िया लइके जल्दी आयो। जीजी, जीजी, तोहार भइया खिचड़ी लइके आवत हइन। हाँ छोटकी, हमार भइया खिचड़ी लइके आवत हइन। एक बोरिया सर सामान लइके आवत हइन। जेकर नसीब बढ़िया रहत है ना छोटकी, ओही के नैहरे से भाई बाप खिचड़ी लइके आवत हइन। तू सहिए कहत है जीजी, जेकर नसीब बढ़िया रहत है, ओही के नैहरे से भाई बाप खिचड़ी लइके आवत हइन। हमार नसीब तो बढ़िया नाहीं बा, तो कहाँ से हमरे खिचड़ी आई? काहे कि हमरे नैहर में न हमार भाई है, न हमार बाप है, तो कहाँ से के खिचड़िया लइके आई? महतारी तो खिचड़ी लइके आई ना। आज अगर हमार भाई बाप रहा होतिन, तो हमरहू नैहरवा से ससुररिया में खिचड़ी आवत। अरे छोटकी, तै आपन मना छोट काहे करत है? हमार भइया खिचड़िया लइके आवत हइन, हमार भइया तो तोरो भइया लगिहें। जौन माई भेजवावत है, ओमन से ना होई आधा तोका दे देब। जीजी, तू ऐसन कहत है, वो अम्मा हम्मे हरदम तनवे मारत रहथिन कि बड़की के नैहरे से खिचड़ी आवत, छोटकी नैहरे से खिचड़िए ना आवत। अम्मा तो जानत हिन ना कि हमरे केहू ना आवे, तब वो ताना मारत हिन। तू तो जनबे करत हू, जब हमरे केहू बटबे ना किया तो के खिचड़िया लेके आई? अरे छोटकी, अबहीं तोर बचपना गए ना है। अरे अम्मा बूढ़ पुरनिया है, अगर कुछ कही देथिन तो उनके बतिया के त काहे बुरा मानत है? जितना उनके बुद्धिया रही उतने न कहिए। हम तो तोका कुछ ना न कहत हई। अच्छा जीजी, तू दुधवा गरमाओ, जाई हम कोयरवा बाल के आवत हई। ई तो हमसे बहुत बड़ी गलती होइ गए। एकरे समनवा हमें अपने भइया से बतियाई के नहीं चाहत रहा। इहे कही ना कि हमें सुनावे के मारे जीजी अपने भइया के कहत रहिन है। बेचारी के केतना दुख लागत होई, उ तो उहे जानत होई। जाई तनी छोटकी के बहलाई, फुसलाई, हंसाई, ताकि हंसे लागे, ओकरे दुख उख ना होए। बताओ, हमरे जेठानी के भाई आज खिचड़ी लेके आवत हइन। हमरे कउनो भाईवे नाय बाय, जउन खिचड़ी लेके आवे। अगर हमरो कउनो भाई रहा होतिन, तो उहो आज खिचड़िया लेके जरूर अउतिन। जैसे जिज्जी खुश हइन, वैसे हमहू खुश रहते। लेकिन का कह सकित है, जेकरे भाग में जउन लिखा रहत है, उहे होत है। अरे मोरी माई रे माई, का रे छोटकी, तै तो कोयर बाले गे रहे, इहाँ बैठ के का करत है? का रे छोटकी, तै बैठ के रोवत है, ई का? देख छोटकी, अगर तै ऐसे रोवत रहबे, तोका देख के हमहू रोवे लागिब। तोका अगर इतना ही दुख होत बा, तो अपने भइया के मना कर देते, खिचड़िया लेके ना अइहैं। अगर तोरे इहाँ से खिचड़िया ना आई, तो हमहू मना कर देते, हमरो इहाँ से खिचड़िया ना आई। अरे जिज्जी, तू काहे मना करबू? भगवान के दया से तोहरे सब केहू बाटिन, हमरे नाय बाटिन, हम बैठ के रोवत हई। एक जनी खुशी मनावे, एक जनी बैठ के रोवे, ऐसे देख के अच्छा लगी? त ऐसे अगर रोवत रहबे, हमार भइया देखिहैं तो काव कहिहैं? तोका देखिहैं तो हमार भइयो रोवे लगिहैं। हमार भइया बहुत कच्चा दिल के हइन, अगर उनके समनवा केहू रोवत है, तो उहो रोवे लागत हिन। का तै अपने भइया के रोवावे चाहत है? जीजी, तनको तू चिंता न करो, भइया के हम तनको दुख नाहीं देख सकित। जात ही उनके लिए पकौड़ी और चाय बनाई देब, काहे कि ठंडी बहुत पड़त बा। तोहार भइया माने हमार भइया। अरे जीजी, हम तो भुलाने बैठी रहे कि हमरे कउनो भाई बाटे जउन खिचड़ी लेके आवत हइन। तब जा यही लागे अपने भइया के लिए पकौड़ी उकौड़ी छान दे और चहिया बनाए दे। अब्बे अउते हुइहें जड़ान पलान। जेकरे भाई बाप ना रहतिन, ओकरे तीज और खिचड़ियन में तो कमी पता चलत है। अरे अगर कुछ नहियो लइहैं ना, खाली दुअरिया पाक झाँक देइहैं त बिटिया बहिन के मन के केतना शांति मिलत है, उ तो वही लोग जानत हिन। लेकिन ई बेचारी के देखो, एकरे तो केहू नाय बा। ओकरे केहू नाय बा तो का भा, हम हई ना, हम अपने छोटकी देवरनिया कउनो कमी होई नाय देब। जात हई अपने छोटकी बहिनिया घरे खिचड़ी लेके। माई से केतना कहे बाबू के भेज दे खिचड़िया लइके, त माई कहत ही जाड़ा पाला में तोरे बाबू का करे भेजी, तै जा खिचड़िया दे अपने बहिनिया किहाँ। चलो कउनो बात ना है, यही बहाने बहिन के ससुरारी में पूड़ी पनीर तो खाए के मिली। बाबू अउतिन त बिटिया के दुआरी एक गिलास पनियो तक ना पीतिन, त बहुत घाटा लग जात है। हम तो हई भाई, हमार बहिनिया खनवा बनाए होई, बिना खाए तो हम जाए वाला हई ना। अरे घरा म केउ बाय? अम्मा, ए बहिनी। अरे बेटवा, बड़ा लदा फना आए हो खिचड़िया लइके। गोड़ लागत है अम्मा। खुश रहो बेटवा, खुश रहो। अउर अम्मा भले बाटिउ? कहाँ गए हमार बहिनिया? भले तो बाटी बेटवा, तू खटिवा बैठो, तोहरे बहिनिया के बोलाए देत हई। बड़की, ए बड़की, देख तोर भइया खिचड़ी लइके आए हैं। आइ गइन हमार भइया खिचड़ी लइके। गोड़ लागत है भइया। अरे खुश रहो हमार बहिनी, खुश रहो। तू भाई बहिन बैठ के तब तक बोलो बतियाओ, तनी हम जाई खेतवा कोरिया झाँक के चली आई। ए छोटकी, छोटकी, देख भइया खिचड़ी लेके आए हैं, तनी पानी उनी लेके आओ। देखो भइया, तोहरे लिए पूड़ी पनीर कुल बनवाए देत हई। अब आज खाए पी के यहीं रहा, बिहान भर कहीं घरे जायो। अरे नाही बहिनी नाही, बिहान जाए से हमार नाई चली, आजे जाए के होई, काहे बिहान बुआ के खिचड़िया लेके जाए के होई। बुआ के यहाँ खिचड़िया बाबू से कह दो लेके चला जाए, तू अपने बहिन के घरे रहा, वो अपने बहिन के घरे रहे। और माई के लगा के रही? माई त अकेलवे घर में रही। माई के लगा खिचड़िया लेके तो मामा अइबे करिहें, कहाँ माई अकेलवे रही? ई ले भइया, तब तक मिठइया खा के पनिया पियो, तोहरे लिए जात हई गरमा गरम पकौड़ी छान के लेके आवत हई। देख ना छोटकी, भइया आजे जाए के कहत हइन। काव कहत है जिज्जी, भइया आजे जाए के कहत हइन? का हो भइया, एक तो साल में एक बार खिचड़ी आवत है, ओहू में जाए खातिर तू हड़बड़ान है। अरे अइसन कउनो बात ना है बहिनी, बुआ के यहाँ खिचड़िया हमें लेके जाए के बा। कहीं नहीं जाए के बा, ऐसे कहे से नहीं चली भइया। का तू अपने छोट बहिन के बात नहीं मनबो? आज भर तुम्हें यहीं रह के बिहान भर जाए के होई। अच्छा ठीक बा, ठीक बा, तै तो हमरे बहिनियों से बढ़ के है, भला तोर बतिया हम मानिब नाय। तू बैठ के भइया तब तक यहीं जीजी से बतियाओ, जाई हम तोहरे लिए तब तक बढ़िया बढ़िया खाना बनाए देई। का रे बहिनी, तोर मझिलकी देवरनिया कहाँ गए? कहीं देखात नाय बा। अरे भइया, वही तो अपने लड़का बच्चा में हरदम लगी रहत हिन, तो कहाँ से देखाई देइहें? आ छोटकी जौन बा हरदम हमरे ही लगा रहत है। का रे बहिनी, इहे तोरे छोटकी देवरनिया के कौनो भाई बाप नाय हइन? हाँ भइया, यही के केउ भाई बाप नाय हइन। बेचारी बैठ के रोवाहिन भय रही कि सबके नैहरवा से खिचड़ी आवत, एकरे नैहरवा से नाय खिचड़ी आवत। जब तै हमसे फोनवा कह के कहे ना बहिनी, तो वही लागे साइकिलिया रोक के बजरिया में से एक साड़ी हम ले लिहे, और यही बोरिवा में रखे ही। कह दिहे माई दुई साड़ी पठिए बा, एक ठू तोरे लिए, एक ठू तोरे देवरनिया के लिए। बाकी लाड़ुआ, चिउरा, गट्टा, तिलवा, बादाम पट्टी, आलू बा, चाउर बा, और बहुत सामान माई यही बोरिवा में भर के दिहे बा। आधा एहमन से तै ले लिए, आधा ओका दे दिहे। अब बोरिवा वही से खोलवाए ताकि ओका भाई के कमी महसूस न होए। नाही भइया, जौन तू कहत हो सहिए कहत हो। बोरिवा छोटकिए से खोलवाइब, यही मारे फोनवा कह के तू से कह दिए रे कि एक ठो सड़िया ओकरे लिए ले लियो। अच्छा भइया, तब तक बैठ के तू पनिया पियो, हम जाई तनी छोटकी के हथवा बटवाए लेई, अम्मा अब्बा खेतवा में से अउते हुइहें। जल्दी जल्दी खानवा बनाए के भइया खियाए देई, ताकि साल भर भइया याद करें कौनो बहिन खाना बनाए के बढ़िया बढ़िया खियाए रही है। आज हम कितनी खुश हई, भले हमरे भाई ना हैं तो का भय, जिज्जी के भइया तो हमरे भाई से बढ़ के हैं। का रे छोटकी, ई इतना कुल्ले खाना केकरे लिए बनत बा? जिज्जी के भइया खिचड़ी लेके आए हैं, उन्हीं के लिए बनावत है। जेकर भाई है नु बनौते ना है, तू चली है खाना बनावे। जिज्जी के भइया है, तोर भइया नहीं हइन। ई का कहत है दीदी? जिज्जी के भइया तो हमरो भइया लगिहें, बल्कि हमरे भइया से बढ़ के हैं। अगर उनके लिए हम खनवा बनाई देत है तो हमें का होई गए? देख छोटकी, जब तै जानत है तोरे कोनो भाई ना हैं, तो दूसरे के भाई के देख के हाय हाय ना करे के चाही। दूसरे के भाई आपन कहियो ना बनतिन, आपन अपने होतिन, गैर गैरे होतिन। तै का सोचत है कि उनके लिए तै खनवा बनाए देबे तो का आपन माने लगिहें? दूसरे के भाई के देख के तो इतनी खुश बाटे, कहीं तोर कौनो आपन भाई रहा होते तो कितनी खुश रहते, तोर तो जमीने में गोड़वे न पड़ता। इतना जान रख छोटकी, भाई भतीजा अच्छा करम किए से मिलत हिन। पता नहीं तोर महतरिया कैसन करम किहे बा कि एक ठो लड़का के मुँह नाहीं देख सकी, कि जौन अगर लड़का रहता त खिचड़ी आज तोका दे जाते कि ना दे जाते। ई का कहत है मझिलकी? सास तो आए दिन ताना ओका मरबे करत हिन, तहूँ ओका ताना मारत है भाई के लइके। अरे मझिलकी, ओकरे तो भाई बाप ना है, यही लिए केहू खिचड़िया लइके ना आवत। हमरे भाई के अपन भाई मानत है, आ तोरे तो बाप भाई रात भरे में ना केहू खिचड़िया लेके आवे, आ ना तोर भईवा तोसे रखिए बनवावे। इहाँ काव ते हंसे चली है, सूप हंसे तो सूप, चलनी हंसे, जेकरे 72 ठो छेद रहे गाड़ी में। सही बतिया कहे से न जिज्जी, सबे के मिर्ची लागत है। हमहू तो सहिए बतिया कहत हई, कौन कहीं गलत बतिया कहत हई? तोरे तो सब रहत भरे में केहू तोरे दुआरी पे ना आवत, काहे के ना भाई से पटे, ना बाप से पटे, तो काहे तोरे दुआरी पे केहू अइबे करी? यही से तोरे देख के बर्दाश्त ना होत बा कि हमार भैया छोटकी काहे इतना मानत हिन। अरे हमार भैया ओका अपन बहिन मानत हिन, हमसे बढ़ के मानत हिन। तब यही दूसरे के भैया के देख के हाय हाय किहा करे, काहे कि एकर अपन कौनो भाई बाय ना। तनी सुनत जा रे मझिलकी, छोटकी हमरे भैया के देख के हाय हाय नाय करता है, तै हमरे भैया के देख के हाय हाय करत है। काहे हमार भैया छोटकियो के लिए खिचड़िया लेके आए हैं। ए मझिलकी के बतिया के तनको बुरा ना माने छोटकी, एक ठो कहावत सुने है, हाथी चले बाजार और कुकुर भौंके हजार। वही में के मझिलकियो बा, एक नंबर के कुटनी है। हमरे भैया के देख के जरत है, तोका कैसे इतना हमार भैया मानत हिन। के केका देख के जरत बा बहिनी? उहे मझिलकी। अरे सबेरवा से हम केतना एका मनाए दनाए के चुप कराए, बेचारी खुश रही। और तू ओका इतना माने लागे कि देख के उ जर गए। कहत रही तोर कौनो आपन भाई हइन, तोर आपन तो कौनो भाई बटवे ना किहिन, का दूसरे के भाई के देख के हाय हाय करत है? अगर ऐसन बात है ना बहिनी, तो हमरो बतिया तनी सुन लिहे। आज के बाद जेतना तिउहारी आई, दुई जगह आई, काहे कि दूनो हमार बहिन हइन। उ चाहे तीज होए, चाहे देवाली होए, चाहे खिचड़ी होए, चाहे होलिये काहे न होए। लेकिन एक बतिया हमरो सुन लेते हैं, जहिया रक्षाबंधन में दूनो बहिन के आवे के चाही हमें राखी बांधे। इहो कौनो कहे वाली बात है भैया? बड़की बहिन आई और छोटकी ना आई? का रे छोटकी, रक्षाबंधनवा में अपने भैया के रखिया बांधे जइबे तो? काहे ना जिज्जी, बहिन अपने भैया के राखी ना बांधे, भला ऐसनो कहीं हो सकत है?